कहाँ गए रहा छिकनी क बप्पा? अरे हम गए नहा बाहर। परदेस कमाए? ए रे। अरे तो ऊपर से चिउटी गिरी। अरे तो भैंसा के ऊपर चिउटी गिरा, कौन फर्क पड़ा? हाँ, नीक कहत हो। भैंसा ना हो तो जातू के जाने कहाँ। अरे बिल्कुल। जातू के जानी कहाँ। अरे। तब तू अब हमरे दाढ़े ना आयो। हाँ। तोहरे दाढ़े क्या होता है? हम भैंस गाय जौन रहब तौन रहब, जाओ। तो हम तो कहा नहीं कि भैंस गाय रही हो। अब नहीं कहे हो? अरे एक लवनिया कहा है। लवनिया वनिया नहीं कहे हो। वो थपड़ा मारब कि कनवा बहिर हो जाए। अरे ये कनवा के तोहरे में थपरा है। और तो थपरा है नहीं कोई के रे। जब तुरवन के रे लड़कियां लगाई दिया थे, वह उड़े चले जाते, तैसे तू हमरे लगावत हो, तो के कहती कि तुम्हें हम कहते नहीं है। अरे हम का कहा, का कहा बताओ? काहे जाऊँ कहो, भाग जाओ ठीक से। भाग जाई? हाँ। आई जब देखो तो भागिन जाई बस। दिए। पिंडे परी है। पिंडे परी है, तोरे पिंड है? है पिंड, है पिंडे परी है। तब तू भाग जाओ ने, मार बैठे चटाई जाई हो, हम नाई मारी। तोरे खानदान के राजा पुरखा के पिंड के पता ही नहीं है, इनके हम पिंडे परी हन। अरे। तब दवाई हम्मे लावे के परी, कुल हम्मे करावे के परी, गोड़ हाथ चलो तो हाथ पकड़, यहवर वहवर सोझाओ, तब चिल्लई हो, तब जौन है तौन आदि होई तुमका। और वो जीवजारे बहाए देती। अरे। हाँ। हम तो बहुत जीवजारे दी थे, जीवा है तोहरे? कहाँ हम बिन जीवा किया हम? ऐ तो, अरे, और खानदान भरे में आ रहा जीव तोहरे। खानदान में चढ़ी हो तो वो थप्पड़ मारब के। ये दादा। अरे। खानदान लाइक नाव न लिहो। हाँ, और चापटन मेहरारू हमें ना चाही, जा भाग। ना चाही, जे जान पड़त है किराना के सामान आए हैं लिए। किराना के सामान ले आए हैं। यही लॉकडाउन में। लॉकडाउन में। जब होत है तब वह चर्रवाहिन बोली है। अरे हम बहुत बोली थे चर्रवाही, चर्रवाही का होए? और जब भुजवा रहे तो वही कहन कि मने उ कलकतिया मेहरारू रहे तो वही कहन है ये अरहरियों की दाल और जोंधरियों की भात दहीदार, हम इसको नहीं खाएंगे। तो तौने वाली तू हो, और हम तो दाल चावल सब चीज मौजूद किहा रही थे, तोहरे हुआँ बिल्कुल लगे धरे रही थे, यहाँ पर कहा थे कि खाना ना देव, पानी ना देव, मुड़वा पे चढ़ी रहा थी। अरे, ये कनोखे में है, तुही दाल भात और सब खवावत हो, और तो मेहररुए सब उपास करत ही संसार के। अब हम दाल चावल तो देखबे न करियो, अब हम जोंधरी लाइब, वह कुटाई लाइब, हियरो जाओ संसार भरे में जोंधरी। वह खाओ। वो दो लाड़रा, जाओ हियरो। वो तो पहिले यह सब चलत रहा। सावा। हाँ। तब केर लेके आओ, जाओ। जवन जाउर बनत रहा काकुन केर की, खात चले जाओ। वह खाओ अंगिरियाओ। कब्बो खायो रहा अपने घरे? कब्बो खवायो रहा? ए, तू खाओ। हम तो खाया, हम तो खाबे करब। अब हम जाइत है। कहाँ जाई हो? जाइत है अब हम। तब घर का जाओ? घर का ना जावे, नैहरे जाओ। हाँ, नैहरे जाई हो तो मार गिरा दियो। अरे, तू बहुत मार गिराई दियत हो। ये चिउटी मारे हो कब्बो? अब भैया तेरे बल पर जौन कूदत थी, उनके जवन कुआं देब की भाग चले जाई हो। अरे। हाँ। बहुत कोच दियत हो, और कोई ना कोच दी हुआ। अरे बाबा के कम कोचैया है। तो जाके देखब, तोहरे ताकत तो हो। जा तो है ही है। हाँ, जाओ। जाब। चलो। तब जाब। जाब, तू का करी हो? जाब। जई हो, यक्का थपरवा मार दियब तो हम जुड़ते लौट जई हो, मार के देखो, मार के देखो। मार के देखो। ई थाना पवाना हम नहीं डराई। ऐ तो मार के देखो। भाई महमूदी ना बिगड़वाई दी तो असिल केर नहीं। जाओ, जाओ, मेहरारू फात के छोड़े। अरे। मेहरारू फात के छोड़े, बड़े मर्दिया बनत हैं। अपन मान सम्मान बचाइए, चली जाओ। अरे, बड़ा मान सम्मान की हो। जाई थे। जाबे करबे। भैया, तू लोग झगड़ा ही ना निपटाओ, इनके हो चिकनी बप्पा को हमार। और तू लोग वीडियो देखो, सब्सक्राइब करो चैनल, और जौन है खूब मजा लियो, आनंद लो लॉकडाउन।